चोरऊ, तू हमसे झूठ बोलता? चला, चला, अबे कौनो लड़की अगर आगे दिखाई है ना, ओका मऊ चुम्मा दे, मऊ I love you बोलब। I love you बोलबा? का भा हो? अल्लाह, तेल खतम होइ गया। तेल खतम होइ गया? हाँ, तेल खतम होइ गया, अब चला पैदल। अरे नदीगाड़ू, कैसे तोहरे गाड़ी में तेल खतम होइ गया बा? हम नैहरे पे पहुँचबो तक नाहीं भे, झन से तोहर तेल खतम। अरे, जब गाड़ी चले, हमेशा लगातार चले, त पेट्रोल खतम ही न होए। दहेज में फ्री गाड़ी पाइ गया, भन्न भन्न जहाँ मन चाहबा तहाँ उड़ावत रहबा, नाहीं त साइकिल खिजुहात रहे, साइकिल से जात रहे जहाँ होई चाहत रहन। हाँ, तो चुपचाप पैदल चला, ठीक बा? अगर तोहर बाबू गाड़ी देहेन दहेज में ना, तो कल पेट्रोलो दहेज में दे दें। हम पैदल ना जाब, हमार बाप गाड़ी देहे बा, तो हम अपने गाड़ी से जाब। पैदल न जाब, तो हमरे मूड़े बैठ चलबू? तोरे मूड़े ना बैठब, ई गड़िया बैठ के जाब, पेट्रोल भरउबा चाहे जहाँ से भरउबा, हमसे मतलब ना आइबे, हाँ? लाओ तो पैसे, जाई पेट्रोल भरा जाई। हम कहाँ से देई, हम कमात ही का, कमात तू बाटे, समझे? पैसे नाहीं बे? नाहीं, पैसा कौड़ी नाहीं ने। तब चला पैदल। पैदल ना जाब, एक काम करा। हाँ। अपने दोस्त के फोन करा, दूसर गाड़ी लेके आवे। अरे, हमार इतना बड़ी पोज ना, दूसर तीसर गाड़ी आ जाए, ठीक बा? हमरे कैब केहू ना आए। हाँ, तो घरे चला, 1 कुंटल गेहूं बेच के ओकर बाद तेल भरा के तब चला। अरे, अंबानी के बिटिया भाई, घर में गेहूं बा? हाँ, कोटा पर के राशन खा जात है। हाँ, तो रसनवो बेच देना यार। अरे, तो खाए का जाए, भूखे रहबू? अरे, जब इतना तोहर स्थिति खराब रहे, तो का करे बियाह के लिए हमारे बरे? इतना बड़े बड़े वाड़ के बिटिया पाया, अपने घर में बिह के लेके चला आया। हम कहा थे नैहरे जाब जरूरी, चला, लौट चला, जिन जा नैहरे। हाँ, ठीक बा, तू लौट के जा, हम जाता ही। हम जाते, चला चुपचाप। ना, जरा बस से गाड़ी जाके कपड़ा ये घरे खड़ी के आवा। तो पैसो कहाँ से आए बसा के? हाँ? कहाँ से आए पैसो बसा के? अरे, बस के पैसवा? हाँ। उ बस वाला मैं फ्री में लिया, इसलिए जब अपने बाबू के नाम बताई दे बस। अरे, इतना तोरे बाबू के पोजे ठीक बा? अरे नदीगाड़ू, जब तोका इतना पेट्रोल के दिक्कत होते ही बाटे, तो साइकिल से चला ना, साइकिल में पेट्रोल लागे ना तेल लागे, वो आराम से झूठे भन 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 भागत रहे। अगर अपने बाबू के नाम बसे वाला के बतउबू ना, चार लात ऊपर से मारे, ठीक बा? के मारे? बसा वाला। अरे तू भाई हमरे बाप के रुतबा नाहीं जानते, ओकरे रुतबा केतना बा? हाँ तो चुपचाप चला पैदल, ठीक बा? तोहरे बाप के नहीं, हमार बाप भिखमंगा नाहीं ना, तोका जौन है एसी, कूलर, पंखा, फ्रिज और ऊपर से दू ठी चक्का दई दे, तबो तोहरे जौन है खाए के ना जुहात, अपन बिटिया तनी बड़ी दई देन, अपन जिगर के टुकड़ा दई देन, लेकिन तबो तोरे समझ में ना आए। तो जाबू हम जाए तोका छोड़ के? कहाँ जाबा? हम छोड़ के चला जाब, ठीक बा? ससुरारी? कितने घरे? कतहूँ चला जाब हम, आवा। हाँ, चला। दिमाग खराब के एकदम मारे, उबिया ले, ठीक बा? हम तोका ना उबिया, तू हमका उबिया ले। आज हमार बाप दहेज में गाड़ी दिया तो टंकी हमेशा फुल कराए रहो करे ना। हाँ, तो कह दे तू पेट्रोलो दहेज दे देते भैया। अच्छा, पेट्रोलो दहेज में तोका एक दिन दही कि रोज रोज दही हो? और का, उनका देख चाहिए पेट्रोल। तू फर पर हम जाता ही। चला। ई बतावा, पैदल चले में मजा आवत बा कि नहीं आवत बा? हैजा गाड़ू, पैदल चले में क्यों मजा आवत है? ऊपर से इतना तेज घाम बाटे, हम जर के एकदम राख हो जाता ही, कलुई हो जाता ही, जाने कि नहीं? अरे खूब ऐश्वर्या राय भाई, कलुई हो जाता हूँ, पहले से करिए बाटू। करिए नाही, तू करिए हो बस, समझा कि नाही? तोहार गटई टाइम देखत है, जैसे लागत है कि मैल छोपा बा, मैल दुनिया भर करिए करिए। और हम देखा गोर चिट्टी। अरे कम बोला, तू करिए, तोहार माई करिए, तोहार बाप करिए, तोहार खानदान करिए, तोहार पूरा गाँव करिए, ठीक बा? तोहार पूरा गाँव करिए हो जाने, हमरे गाँव के मनई ना कुल गोर गोरा, तोहरे गाँव तो जितना दिखत है कुल करिए, जाट बाटिन, मोट छोट, नान के कुल ऐसे ही बाटिन जाने। हमका पैदल चले में खूब मजा आवत है, जानत हूँ। आज बहुत दिन बाद पैदल चलता है, हमका खूब अच्छा लागत है। अब बैठा ले कहत है। गिरा देब गड़िया, ऐसे ना, ऐसे गिरा देब ना, टूट जाए गोड़वा, ठीक बा? स्वामी बैठा ले, हमार गोड़ पिराए लागा। अब मतलब तू टीला बैठ चलबू अड्डा पे, हम पैदल चलब? हाँ, पैदल चलबू त का होई जाए? अब फालतू बात जिन करा, ठीक है? चुपचाप हम पैदल चलते, तू पैदल चला। मनसेधू क धर्म हो तो मेहरारू के सेवा करब, तू सुनत ना, एक दिन बहुत पछताबा। देखा, कौनो धर्म ना हो, ठीक है? हम पैदल चलब, तू पैदल चलबू। अगर हम न खाब, हम भुखान रहब, तू न खाबू, ठीक बा? ठीक है, ठीक है, चला। हाँ। एक गाड़ी आज का धरवाई लेब ससुरारी में, चला तू। मतलब साला हम कष्ट में रही, मजा मारे हैं। मजा तो मारबई कर, मेहरारू के थबरे होत हिन। रुक जा, रुक जा, अगर एक गाड़ी धरवा ले ससुरारी में ना, तो हम तुहों को धइक चलाउब, ठीक बा? हम लइ ना आउब। दिक्कत नाहीं ने, हम नहीं आउब। हाँ, तो तब का हमरे मूड़े दाल दर, तब जा अपने नैहर में रहा ना। अरे, ऐसे कैसे जावे, जौन हमार कुल सामानवा मनवा, इरिजवा, फिरिजवा, कूलरवा, सोफवा है, कहाँ जाए हो? तू सब मजा मरबा अकेला? अरे भाई, तू अपन सामान ले ले, लेके जा, ठीक बा, तू चले जा, हम दूसर बियाह कर लेब, हमका फिर सामान मिल जाए। दूसर बियाह करे वाला तो कौन है यहाँ? तू तो सोचता हम तुको छोड़ के चली जाए, तू खूब मजा मारा, दूसर नई नई बिटिहनी खूब देखा। अब फालतू बकवास जिन करा, पूरा गाँव वाले सब लखत हन, ठीक बा? आवा चलो ही अंदर बे लड़ाई के जाए। काव कहले हैं गाँव वाले, केकरे घरे नाहीं हो, तोरे घरे नाहीं होत हो? हमेशा सास पतोह तो लड़त रहा तू, तोरे घरे नाहीं होत? तू तो हमेशा देखी तो अपने मनसेधू क झोटी उचारत रहा तू, तोरे घरे नाहीं होत हो? देखी तोहर बिटिया तोका गरियावत रहते, केहू जनी बोलबू ना सज्जन मुँहे ताला लगाई देब ताला। चुपचाप चला बे, घर में लड़ाई के जाए अंदर आई। अब घर में लड़ाई कई जाए तो का तू कूचब, चला ससुराल में कुछ आओ। चल ना जात बा, आवा। अरे तो हम मेहरारू है, मनसेधू थोड़ी ना है। हे भैया, हे, हे, हे। हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा। का उनका बुलावत हो फालतू में? तू चुप रहबा, हियाँ आवा। रुका, 1 मिनट, बोलत ही। हे भैया, हाँ। हम मेहरारू है, हम जान नाई पाइत गाड़ी में पेट्रोल बा कि नाई। रचिक तू चेक कई बताउते, अरे पेट्रोल बा कि पगली, नाई। तोका हमरे पर भरोसा नाई बे, पेट्रोल नाई नहीं मन। तू चुप रहा भैया, वो देखा चेक करा। हे भैया, हे, तू जानते, तू जा भाई, जानते मन पेट्रोल ना, चुकब पेट्रोल, जा अपने घरे तू ही दे। चुकबा? हाँ, पेट्रोल लान जा। अरे भैया, तू चेक कर, तू अरे देखा ही दे भाई, अब देखा ही दे। अरे भाई, हम पागल है का? अरे चुप रहा भाई, कहाँ जाबे, एका बतावा। अरे भैया, 20 साल के एक्सपीरियंस है, 20 साल, ठीक बा? हाँ। ऐसे टंकी हिलाए के बताई देत है, पेट्रोल बा कि ना, ठीक बा? तू हमसे ज्यादा ना जान, मन चला नहीं करा। भैया, हम गैरेज खोले, हल्के में ना ला, ठीक बा? अरे तू गैरेज खोले, हम गैरेज मालिक है, ठीक बा? तू का करे देना बहस करता, हम जब चेक करावते, चेक करावे देना। अरे जब कह दे पेट्रोल ना बा, पेट्रोल खत्म बा, हम देखे ही, हम हिलाई चेक के ही, ठीक बा? तो काहे से पूछवावत हूँ? हमें बे तसल्ली ना, जब तक ये ना चेक करके बताई दी, तब तक हमारी तसल्ली रुका ना रहा भैया, 1 मिनट। ला चेक कर ले। हाँ, करा। चेक करता ही चेक कर ले। हाँ, कराई दे तू चेक। कर ले चेक। तू बहुत अपने आप के हीरो समझता है। बोला ना, ठीक बा, पैदल चलबू तू। केस पैदल चलब? पेट्रोल ना हो, देख ले। भौजी, हे भौजी। हाँ भैया। ये तो पेट्रोल ये एकदम पूरा फुल बा। करे नदिया गाड़ा, हाँ। जब पेट्रोलवा एमे फुल भरा बाटे, तो केस ते हमें पैदल लिया जाता है? देखा, देखा, या देखा, देखात बा कि नहीं आई? पूरा टंकी के ऊपर तक हलकत है। अब कैसे हमसे झूठ बोले? हमरे बाप के दिही गाड़ी दहेज के, हमरा ई गाड़ी हमहिन के पैदल लिया जाता है तू? हाँ, तोरे बाप के पेट्रोलवा है, हाँ? हाँ, पेट्रोल हमरे बाप के रहा, लेकिन गाड़ी दी हमरे बाप के। जब ई गाड़िए न रहे, पेट्रोल अपने मुँहे में डाल के जाबा। अरे, उधार पैसा लेके पेट्रोल भराए, ठीक बा? तू पैसा दा, नहीं रे, तू जा, तू अपने ना, पैसा तू दे। ए, रुका रहा। हाँ। स्टार्ट देखत ही होत बा कि नहीं? या होई तोहका चूतिया बनावत है ने। गाड़ी हमको चूतिया बनाता है। अरे! चूतिया बनाता है, चूतिया बनावता है। चलो, हे भैया। ये तोहार जेठाउत हन का? जेठाउत ना हो, हमार मनसेधू अनदिया गाड़ा, हैजा गाड़ा, हमारे से झूठ बोलता है, हमसे चापलूसी करता है ये। इतना राक्षस मनई हम पहली बार देखत है, अपने मेहरारू चूतिया फकरते हैं। ए भैया की बात कही तोसे। हाँ, बोला। हमारे नैहरो छोड़ देबा का तू? अरे, हम मर गया ही, चल। नाही तोहका ना लिया जाब, अब तोहार जॉब कैंसिल, अबे हमका नैहर लिया भैया, तू अपने घरे जा यार, तोका हम ले चलता ही ना, चल बैठ। तू कहाँ झूठ बोले कि पेट्रोल नहीं ना? अरे, हम सोचता तोसे पैसे कुछ ऐंठ लेइत। कहाँ से ऐंठ लेबा? कमा तू ही ना, जौन पैसा देबा तबे तो हमरे लगे आए। हमरे गोड़ा मोटका मोटका छाला पड़ के चलत चलत। देखता भैया, इतना तेज घाम बा। अच्छा, हम गोर नाई है, नीक नाई है? यार, हे। बाटू नहीं कहू तू चुप रहा, हम पूछे दे। नहीं बाटू भौजी। सुंदर नहीं है? नहीं, सुंदर हो, बहुत सुंदर हो। ई का लुटवा कहा बा, तू करिया बाटू, हम गोर बाटी, हम करिया है। यहीं से बियाह करता, यहीं से कर ले। हम तो कहा जानता हूँ भौजी, इधर आवा, इनका तलाक दे, हमसे शादी कर ले। अरे भैया, तू जा भाई, जा यार, तू जा। जाई? फंसाए दे तोका, पागल मेहरारू है, तू जा यार, निकल। फंसाई ना देब। I love you, बहुत सुंदर रहा तू। I love you too. कबहू मिलब जरूर। ठीक बा। चोरऊ, तू हमसे झूठ बोलता। चला, चला, अबे कौनो लड़की अगर आगे दिखाई है ना, ओका हम चुम्मा देब, हम I love you बोलब। I love you बोलबा? चला बैठे। बोलबा I love you? हाँ, बैठे भाई। चप्पल से मुँह लाल कहीं ना, बताई देता ही। ना बोला, बैठे, बैठे। चोरऊ ना है तो। बैठे। हमारी गाड़ी में से झूठ। अब पता न कहाँ सरवा आई, जौन है बता दिया, पेट्रोल बाटे गाड़ी में, नहीं तो आज तोरे नहीं रहते, तोका पैदल ले चलित। हाँ, हाँ, लाई चलता पैदल। हूँ, अपने भाई बाप से चेक करवा ले जाने। चलता ही। हाँ, चलो। आए हैं एकदम। ला कूदी रहो, नैहरे, नैहरे कह रहा हूँ एक महीने से। पहुँच गया हूँ, चला। वाह, देखा, वाह, हमार माई बैठ के हमार इंतजार करत बिया, हमार भौजियो बैठी, हमार छोटकी बहिनियो बैठी हैं, सब हमरे इंतजार में हैं ना, बा फूल माला से देखे हमार कैसे स्वागत करी हैं। हाँ, चला, चला। आवा। चला। आवा, मार डायलॉग मारत रहो ना, अंबानी के बिटिया भई रहो ना, कायदे से घर बा, टूटा बा, पतरा लटकावा बा, ना कायदे से खटिया बा, कुल माछी भेनकत हइन, ना कायदे से घर दुआर बा, कौनो चीज नाहीं सही बा। कहिया हमार बाप बहुत अमीर हन, गाड़ी देहे बाटेन, एसी कूलर फ्रिज देहन। आजकल ना केहू भी अपने बेटी के बियाह करत ना, एसी कूलर फ्रिज सब देथन गरीबो मनई। अच्छा। हाँ। हमार घर भरे टूटा फूटा बा, हाँ। लेकिन हमार बाप तोहका राजा बनाए देहस कि ना भिखारी से। खुश रहा, खुश रहा। अरे दीदी, आइयो। हाँ, आई गई। कहाँ है? कहाँ गई? गई हो कतौ पानी सानी लावे। ला जीजा, पानी पिया। जीजा के पानी निपोरी दे के जरूरत नाई न जानू, जीजा पानी लायक नाई बाटेन, इनका ऐसे ही स्वागत करा। काहे दीदी के पानी छीन लू? हे दीदी, अरे जीजा के पी ले। जीजा पानी ना पी, जानबू ना तू इनकर हरकते काउ करे तोरे बहिनी के साथे। काउ करे हैं दीदी? इतना तेज घाम बा बिट्टी, हमें नदिया गाड़ा ना, जो ना है पैदल घिसावत लेके आई बाटे। अरे दीदी, कोनो बड़ी बात थोड़ी ना है, तेल खतम हो गयो है। पेट्रोल खतम ना रहन, पेट्रोलवा ना टंकिया के ऊपर तक लहरत रहन, लेकिन हमें बेवकूफ बनाए। कहत है रानी, पेट्रोल खतम बाटे, अब चला पैदल। जानू, ये हमरा साथे ऐसे करता, हमार मनसेधू होई के, तो इनका घर में खातिरदारी होए? ए, उठा चला, निकला। जौन है ना, पेट्रोल ना पैसे का, ठीक बा, हमरे घरे टंकी ना जाए भराई लेबे, ऐसे लगाई देबे, भर देंगे, फुल कर देंगे पेट्रोल। हाँ, तो गाड़ी का करे लिहा, हाँ? जब तोहरे पेट्रोल भरवाए का औकात नाई रही, चलावे का औकात नाई रही, तो गाड़ी फालतू में मांग लिया। ऐसी अच्छा रहन हमार बाप कौनो जौन है बढ़िया सरकारी लड़किया देख के बियाह करे हो, तो का गाड़ी दो, तो का फायदा रहता है। गाड़ी तोहार बाप देहेन, पेट्रोल जौन है तोहार गहना बेच बेच भराउब। का कहा? तोहार गहना बेचब, एक दिन हाथे वाला, एक दिन नाकी वाला, एक दिन गला वाला, ऐसे बेच बेच। आज तोका जान से मार के ना फेंकवाइन देब, बताई देता हूँ, जा ना अपने किरहिया महतारी करे जौन बेचे के बाटे कोई। फर्स्ट क्लास जानता हूँ, मुर्गा बनवा बढ़िया से गरम मसाला डाल के, ओकरे बाद आज खाब ही बढ़िया से बिस्तरा लगावा, सोब, अब जाब एक आध महीने बाद ही। हमरे हियाँ ना मुर्गी मुर्गा का नाम ना लेहा, बताई देता ही। हमरे सब हियाँ कुल नाई हो, समझे? भगवान इतना नीक नीक चीज बनाए हैं खाए बरे, ई सब केहू के जीव जंत खाब जरूरी बाटे, केहू के जान लेब जरूरी बा? अब तोहार जान ले केहू खा ले तो अच्छा लागे? हाँ तो ठीक बा, मुर्गी मुर्गा के ना ले तो बकरा बनवावा। ना बकरी ना बकरा, हमरे हियाँ जीव जंत कहते ही ना मार के खाए जाते। एक काम कर, तू हियाँ निकला, तोहर काम खतम। देखा, जीव जंत ना माने, अंडा बनवाई दे। अंडा न बने हमरे हियाँ, हमरे हियाँ सब प्योर शाकाहारी हैं। पनीर मशरूम बन जाए। पनीर मशरूम बने, लेकिन सिर्फ हमका बरे, तोहका बरे ना है। तोहका हियाँ से स्वामी जाए का है, हमें पहुँचाई दे, है ना? अब जा निकल। मनसेधू की इज्जत ना, जबरदस्ती भगाओ तो हम जाबो अब ना। हाँ जीजा, जा निकले, कथा भी आई हा तू। इनका लिया क्या यही? हाँ तो दीदी के पहुँचा दिया, अब चला जा अपने घरे दुआरे। तो रही ने? नाही, बिल्कुल जिन रहा। गजब बेइज्जती है यार, तुसे हमार साला मुँहे बेइज्जती करता हट गया। हाँ? देखा स्वामी, तोहार इज्जत हियाँ रचको बा नाई, तबो तू कुकुरन की ना लक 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 जबरदस्ती घेरे बाट्या। हाँ, तो हम जात ही, तू लौट के आओ जिन हमरे घरे, ठीक बा? के हम? हाँ, जात ही हम। हम तो ऐस लौट के आउब ना, जस की तोहार पत ना होई, तोहरा माई बाप के अंदर औकात ना है ना कि हमें घरे में ना रहाई देही। एक एक जन के मार के गिराई देब। अगर दीदी अब जाबू अपने ससुरे, तो तोरे ससुर वाले मार खेदू देही, जौन जीजे के भगाए हऊ। हमरे ससुर वाले हमका मार खेद देही? हाँ, तो का? उनका सबके औकात है, एक एक जने काट के फेंक देबै। हुआँ ना अपन दबदबा बनाए रही थी। हमार बाप भले भिखारी आई, लेकिन ना हुआँ सबके सामने बड़ा बड़ा बोल के दबदबा बनाई थी। चलो दीदी, कुछ खा लावा। हाँ, चलो। अरे माई रे। का रे बिट्टी, कौन दुल्हन है, अटिया के बैठी बा अपने घरे? अरे दीदी, अपन मम्मी तो रहबे करेन, बाबू एक और बियाह कइके लेके आए, नईकी माई यही ने। का बात करते हैं, बाबू बियाह कइले हैं? हाँ, बाबू हमसे बहुत रोके, बहुत रोके, बहुत रोके, लेकिन बाबू माने ना, इनसे प्यार करते हैं ना, इनसे बियाह कइले हैं। अरे मोरी माई, बतावा ला, बुढ़ऊ ना दिख ग्याड़ू बुढ़ाई दा, इनकर जवानी काबू में नाई रही है कि सियान सियान लड़किया होइ गया, बिटिया उटिया 20 बारी उठी हैं, दामाद घरे आवत है, तब वो दूसर बियाह कइले हैं। हे माई, मुँह खोलबू? का? का करे तू हमरे घर में चली आओ? का करी, ना आई? नाही, का करे आवे के रहन तो का? ना जाबे, रहबे ही, बुढ़ऊ हमका बियाह के लाई हैं। तो कैसे हियाँ रहबू? तोर हियाँ हिस्सा पूरा ना जानू। हाँ, तो जब बियाह के आई ही रहब ना। नाही, हियाँ से भाग के जा। ना जाबे, कतौ ना जाबे, ही रहब। देखा दीदी, ऐसे जबरदस्ती करथिन, हमसे बहुत कोशिश करे भगावे के ना, मम्मी अपन नैहरे चली गई बाटे। माई नैहरे गए? अरे तो कही गई तो कैसे बताई ना पाए। तबे तो हम कब्बे से अपने माई छटपटाए छटपटाए हेरते, कहाँ गई हमार माई, देखाते ही ना बा। ए बड़की माई, तू अपन ये झोला बोरा बान्हा और निकल जिया जानू। ना जाबे। जा कहूँ अपन जवानी कतौ और देखावा। ना जाबे, ही रहा, बुढ़ऊ हमका बियाह के लाई है। बुढ़ऊ बियाह के लाई बाटे ने इनका। यहीं रहब ना। हाँ, बुढ़ऊ इनका बियाह के लाई के बाटे। देखा बुढ़ऊ बियाह के लिया है, चाहे तो गौना के लिया, तू बुढ़ऊ के लगे जा, हियाँ जिन रहा हमरे घरे में बस। ना जाबे, यहीं रहब। एक काम करके मैं कूच देता हूँ। अरे दीदी, इनका कितनो मारबू, कितनो मारबू ना, इनकर भाई वकील है, एकदम पे बहुत कूदत हैं। अच्छा, मुँह बना ले हड्डे, ना जाब, हम ही रहब, हम ही रहब। तोका बुढ़वा ही मिला रहा ना, तोका हमार बाप ही मिला रहा ना, कौन मनसेधू ना मिला। तोहार जवानी इतनी काबू में ना रही, प्रधानवा से बियाह कइले हो तू, प्रधानवा रड़ुआ बाटे, न ओकरे लड़के होता है, न ओकर बियाह भवा, कुछ नाई। ना जाब, यहीं रहब, जौन कहे खोए कहा। जौन कहे खोए कहा, अपना मूरत बन के बैठी रही। हमका से जौन कहे को कहे, सब पागल ही ना, जौन भूकत ही कुकुरे के मुँहे पे कुकुरन के भूकत ही। दीदी चलते खाना पीना खाए, इनकर पीछे जिन परेशान हो। जा, जा, हम कतौ ना जाब, हम ही रहब। चला खाना बनाओ सीधे से। ना बनाऊ। कैसे ना बनाऊ? ना बनाऊ। तोहार ये नौकरानी सब बैठी है तो चपैही का? हाँ। हाँ। अरे दीदी, हम खाना बनाई जाई थी ना, उधर ही पूरा खाए खत्म कर देते हैं। देखत ना, दुल्हनिया बन के बैठी हैं। का करे, दुल्हन नहीं बनी ने? हाँ, तो ठीक है, दुल्हन बन के बैठी रहा, तो ओका तो हम संझा भरन तार इंतजाम करवाई देबै। दीदी, चला। हाँ, परेशान जिन हो तू, चल रे।